दिखा दो उन्होंने। चल, 100 नंबर के लिए फोन करा। फोन करियो। यार, तनिक बाद में कइला यार, तनिक गेमू आई गया। ये गंवाई रही है। हाँ, ठीक है। फोन करी? 100 नंबर के करा। 100 नंबर के करी। अरे, 112। पहले ऊपर चढ़ाओ, ऊपर चढ़ाओ भाई। हाँ? ऊपर चढ़ाओ यार पहले। का हो? हाँ, मोबाइल ये कहाँ रखा था तू? यार, यही ढेर रखी थे यार, जानते हैं? बहुत प्राइवेसी से रखी रखा यार, गिर गए तो फूट न जाए यार। बराती रात ज्यादा था, कैसे ऐसे निकालते हैं? अरे यार, कौन में शर्म बा? मोबाइल रखे निकाल ली थे। अरे भाई। कौन निकाले में शर्म आ? कहो किसान भाई, इनके कहूँ देखे इस तरह? देखे कहूँ किस तरह निकाला? पगड़िए उड़िए काम बांध दिए। ई बतावा, हियाँ देखा ये हमन। ई बतावा। मारत का यार एक बार। अरे यार, तू का हो कंस पर जाता? ई बतावा, फोनवा में यार रिचार्जवा नहीं बाटे यार। हाँ? रिचार्ज है? ना है। का करियो? कटप्पा के लिए फोन कैसे आए बताओ? अरे यार, उनके घर का दाग मौसी के चली। हाँ? मौसी के चली का उनके? ए, ला उनके लगा, राजेश के लगा फोन कर, रिचार्ज करवा ली। करा, करा, जल्दी करा, जल्दी। ओए, इनके रिचार्ज ना, कैसे फोन हो जाता है? लोन ले बाटे ने यार, चुप रहा बस तू। जानते नहीं कुछ। हेलो, हाँ राजेश भैया, कहा था यार, रिचार्ज कर दो मोबाइलिया में यार। हाँ ठीक है, कर दे जल्दी। हाँ, कर देनु, कर देनु काम। कटप्पा ले फोन करी पहले। हाँ, जल्दी करो। ठीक है। हेलो, हाँ राजेश भैया, कहा था यार, हम फोनवा के रिचार्ज कर दे यार, किधर वो करा थे तो फोनवा फ्री रहा था यार, कहते करी तो फोनवा जाबे नहीं करता यार, कह दे रिचार्ज हुआ यार। हाँ, बहुत बड़ा मैटर हो गया बाटे यार, खेत खोद डाए यार। हाँ यार। हाँ यार, ठीक है, हाँ। का हो? वो कैसे इसका फ्री हो जाता है? हाँ। अरे भाई, गजब बात है यार। चलो ठीक है, जल्दी करा, जल्दी। तू मतलब हम बताई। ले, ले बतला। कटप्पा पहले करे ले। उठाए, उठाए, बोला, बोला, बोला। ले तू बतला। नहीं, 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 बतला। ज्यादा कुछ बोलिए, हमका दे। हेलो, हाँ कटप्पा, कहा तही यार, तोरे अतनी बड़ी औकात होइ गई बा कि तोरे जेसीबी आए, डंपर आए, दूसरे घर दुआर उड़ा डउबे तू। आए? बतावा ले यार, तू खेत हमार बेकार कइ दे यार एकदम। ई सब तू का, तू एगो बतावा तो रुक जा, एकदम खेत तो एकदम खोद डाए यार, यार महुआ पेड़ तनिक बचा बा। हाँ, जल्दी आओ, बताई ता मैटर सुलझाओ पड़े कि तो हमारे सब माटी लाग फिर से प्लास्टर कराए कहीं। हाँ, अरे प्लास्टर नहीं हुए, चढ़ा दे। अरे मतलब वो लैरो चढ़ा दे, सब फिर बराबर होइए, माटी हमार सब लाग दे, कि तो एकर कुछ दिया है क्या, मतलब पैसा वैसा? हाँ, ठीक है। हाँ, ला भैकरा बात लइया हम। अरे बात करा इनसे। हाँ, कहीं का जमीन नौक बाटे ना। हाँ, ले बात करा इनसे। हेलो, नमस्ते हो मस्ते के भाड़ में, पहले तू यार आवा हियाँ। पूरा खेत खोदा दे यार तू हमारे। फिर नमस्ते करता। तू हियाँ आवा कटप्पा लाल, पहले तू यार जल्दी दौड़ के आवा। गाड़ी हम ना भेजबे, गाड़ी तू लेके आवा। हाँ, एक एक की तो पैसा दे जाओ उतना। अरे, अरे, बचाओ, बचाओ, बचाओ। देखा था, इतना गहीर कइ दे बाटे भाई, किसान बच गए, किसान और का किसान बतउबे बहन, गवाही बाटे ने, आवा तू, बात कर, पैसा बताएंगे, पैसा कितना बा? हेलो, हाँ, 90 करोड़ रुपये भाई। कहता 420 ही ना करें, उनको बता दे, हाँ, 420 उसी ना, जल्दी आवा, कि तो हम 100 नंबर के लिए फोन करब। हाँ, ठीक है। हाँ, जल्दी आवा। हाँ, चल ठीक है, रखत ही। हाँ, जेसीबी उसीबी जिन लग गया आया, वैसे ना हो, माटी नहीं खोदेगा, पैसा सिर्फ देबे हमका तू। हाँ, एक्के लाख दे दे भाई, ओकर लेकिन दे दे कुछ न कुछ यार, सब माटी खोद लग गया। बता तनी पेड़ो गिर गया। चला ठीक है, यहाँ रखत ही। चला हो, चला, चला, उनका बुलाओ। चला हो। देखे, गिर गई, भाई, हम चला। जा। चलो, धन्यवाद आप, हाँ, किसान साहब, आप। क्या बताओ? चलो, घर का। अरे, अरे, किसान, ए, भैया, भैया। ए, यार, देख के चला, देख के। देख के नहीं चल पावत, हाँ? चप्पल लेके, चप्पल लेके, रुको, रुको। ए! चप्पलवा यार, देख के, हाँ, देख के। चला यार, एक आध अगला खोद डाल यार, और भी नहीं है भाई, वो होता है, तो नहीं चल पावत है। चला हो, चला बंद कर दे, बस कर।